लोग ठीक हो आप सब? हम सब ठीक हन बहिनी होरी। देखा महुआ लाए के बहिनी, बिन के आयन है, रोज का रोज बहिनी, रोज का रोज भैया बाबू लोग इनका सुखवाए लेत है। सुखवाए सुखवाए धर लिया बे अपने, इतना बरा आई, फुलौरी आई, पुआ आई, थोड़े बहुत बनावे खातिर इतना धर लिया बे। अब बाकी बेच दिया बे बहिनी, अपन खर्चा पानी का यहाँ पैसा निखरियावत ही। आप लोग का लिए कोई महुआ हुआ ना हुआ, आप लोगन खिया तो लई जावे। हमरे दुई प्याड़ रहे बहिनी, तो वही के काफी बोरियन में भर भर सुखा सुखा सब धर लीना। अगर पुआ उआ खाए के हुए तो अपन लई जावे, अपन दे जावे, किलो 2-2 किलो लई लिहा आप लोग। अरे का करतू मोटका पतोहू? अरे काकी का महुआ बिन के लान वहाँ फैलाई थे। अपन जौना झुरवा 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 धरिया लई थे। अपन बाद में थोड़े बेच बिकिन डरबे बरन खर्चा पानी के रुपया हो जाई है। आ थोड़े अपन पुआ उआ पकौड़ी उकौड़ी बनावे कहीं रखे लिया बे। कहाँ जातू रहे हो? अरे तुम्हरे लगे आन ना दुलहिनी। हाँ बताओ काकी, कौना काम रहा का? अरे कही तरन मोटका दुलहिनी कि काने मइहाँ डारे वाली तुम्हरे पास कौनो डराप वराप है का? अरे का होइगा काकी तुम्हरे काने मइहाँ? माय डराप वराप पूछे चली आयो। जिनको बहुरिया तो हॉस्पिटल में ड्यूटी उटी जब से करे लागी, जब से दवाई ववाई लाए लाए धरिया रहा था, बता दिया था कि जौन जैका जरूरत पड़े अपन यूज कर लिहो। तो वह जौन है कि धरिया रही थे, ओ का कहत पैरासिटामोल लाई रहे, डिस्प्रिन लाई रहे, और आँखी में डारे वाली ड्राप लाई रहे, और पेंसिनील लाई रहे, और का कहत मूव लाई रहे, वो मनी जेल जौने कहा था, या विक्स लाई रहे, ई बित की सब दवाई लाई धरी है। और देखा फोन कई के पूछ ले, अगर तुमका जरूरत है तो काने में डराप वाली तब नहीं ना हमरे पास है। संझा कहिया मंगा लेबे, ड्यूटी पर से आई तो वैसे से लिहे चली आई। अच्छा तो ठीक है, कौनो बात नहीं, हड़बड़ाओ ना। अबे मऊहा उहा कर लिए जौन काम करतू है, तब फोन करके बताई दिहो। अपन न तो ये से अपन ले कह दियो वैसे डराप काकी मंगाई ने बताई दिहो। अब पैसा वैसा जौन परिहा अपन दे दिया बे बहिनी। अरे काकी, तुमहू पैसा वैसा का डोली बहुरिया हमरे फ्री में लावत की? सरकारी नौकरी होई के हॉस्पिटल में है, फ्री में होई का दवाई मिलती, सब ले आवत है। तो चलो ठीक है बच्चा, आशीर्वाद दे दिया बे फ्री। हाँ, आशीर्वाद दे दिया काकी, आशीर्वादन का तो जरूरत है रहत बड़े मनइन कहीं। हाँ, आशीर्वाद दे दिया आप लोग, रुपया पैसा ना चाहिए। चलो फिर जाई तो बच्ची, जब ले आवे तो फिर संझा कहीं हमका जौन है भेजवाए दे, कहू कहाँ ते पठाई दे, राती का तो हमका देखाता कम थोड़ा। अरे चलो काकी, हम भेजवाए देबे, आवे के जरूरत नहीं, परेशान हुए का, हम भेजवाए देबे। देखे बहिनी, पड़ोसिन की काकी आई, हमरे पितियौते लागे यौ, पितिया सासु। अपन जौन है अपन इतना पीरा बिथा मांदी बेराम होती त अपन चली आती दौरी हमरे लगे। हाँ बहिनी, इनके अबे पतोह नहीं आई। का जानी बहिनी, हमरी छोटकी मझली कहाँ रही गई? सब सतहे महुआ बीने चली। हम कहें चला टोकरिन में भर भर लइ ले चला, हम चली आन, वे दू जनी का जानी कहाँ तिराई गई, गलिन में हेराई गई जैसे। हाँ बहिनी, बड़ी काम चोर है। हाँ, जहाँ तिनका हुरिया ना काम नहीं करती, कहूँ कहूँ से बतलाए लगती, कहूँ कहूँ से बतलाए लगती, बड़ी काम चोर है। आई जा बड़कई जीजी, का कहे हो काम चोर हन, कौनी काम चोर हन? अरे मिल गई रहे पतरका तो उनसे 2 मिनट बतलाए लागे ना, तुम तो महू जानो हुआ भैया बाबू उनसे बताओ तो यह कही है कि काम चोर है, काम नहीं करती घर में। हाँ, अब बता बड़कई जीजी, अब बात करो हमसे, का कहे हो कि काम चोर हन? काहे कि काम चोर? सबेरे सबेरे उठी त हमहू चौका बासन करी, साथे साथे हमहू सब काम हिल्ले मिल्ले करवाई थे, काहे कि काम चोर कही दी है? देखा बहिनी, कतना चिटकती, जैसे लावा चिटिर चिटिर चटकती। हम तो बच्ची मजाक ही करेन, हम जानी तरह पछाए खड़ी, हम जान बूझ के बोली मारे ना कि बच्ची चिटकी है लावा की तरह। हाँ? ठीक है बड़कई जीजी, हम पंचे काम चोर हैं तो आज के बाद ना करबे काम धंधा। वैसे हम पंचे बदनाम हैं तो बदनाम हैं। चलो, चलो मंझलई जीजी, हम जाए जाए। अरे चिटका न बहिनी लावा की तरह, हम तो मजाक करी तरह ना। हमका पता रही कि बहरे खड़ी हो तुम पीछे हमरे। हमका पता रही कि महुआ लइके आई गई, तौन बोली मारी तरह जानी बूझ के कि अबे चिटकी हो लावा की तरह तुम पंचे। मारी छोटकी मंझली मजाक नहीं समझत है। बड़का जीजी, ये बीत का मजाक ना करा करो। हाँ, ये बीत का मजाक हमका नहीं नीक लागत। हैं, नहीं तब बदनाम करती। अरे जौन कहा को सही सही कह दिन कर, बोली ना मारा करो, बोली, गोली मारा करो, डायरेक्ट गोली। अच्छा ठीक है, वह मारी तो चिटका छोटकी जैसे लावा जो धरी। चलो जतने भी निकल आई तुम दो जनी अपन अपन फैलाई दियो, फैलाई दियो, सूखी जाए संझा तक का। अरे बहिनी, गुस्सावाई दीना लागत मनवाइन का पारी। तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना, तोहार कौन चाल राजा, तोहार कौन चाल राजा रोज रिसियाना, रोज रिसियाना हो रोज रिसियाना। अबे जहाँ गवनई गउबे, जहाँ दोनों के दोनों खुश होइ जइहैं, खुश। फरस भवा कि नहीं मूड? हाँ बड़कई जिज्जी, फरस तो होइ गवा, मगर ई भी ना कहा करो कि कामचोर, हमका नीक नहीं लागत है। हम साथे साथे पूरा काम कराइत है। हाँ, प्रेग्नेंट हन तबहीं ना। अरे मजाक करित रहन, जेठानी कबो मजाक न करिहैं देवरानी से तो कइसे करिहैं? अच्छा देखो, बहुत दिन से अपने भैया बाबू उनके नाम नहीं लीन गा, ले लीन जाए आज। मोबाइलवा निकार, वही मोबाइल से देख देख के बताए। तो सबसे पहला कमेंट है बड़कई जिज्जी कादिर खान भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो बड़कई जिज्जी। तो कादिर खान भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे लिए। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। धन्यवाद भैया। दूसरा नेक्स्ट कमेंट पढ़ो। दूसरा कमेंट है हमारी संजू पांडे बहिनी का, लिखिन है फरा मुझे भी बहुत पसंद है और खाना है जीजी, आज मेरी एनिवर्सरी है। संजू पांडे बहिनी, वही दिन अगर आप पहले बतउतू तो आपकी एनिवर्सरी जरूर हम लोग सेलिब्रेट करी। ठीक है, फिर भी हम लोग बधाइयाँ दे दीना रहे और आप हमेशा खुश रहें और भैया जी हमेशा खुश रहें। एनिवर्सरी की बहुत बहुत बधाई, भले लेट आई है लेकिन कोई बात नहीं है, हमेशा आप लोग खुश रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें और जीवन में खूब भैया तरक्की करें। आप लोग भी हमेशा साथ निभाएं उनका हमेशा। तो संजू पांडे बहिनी, बहुत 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 दिल से धन्यवाद आपका। हमेशा कमेंट करतू, वीडियो देखतू, दिव्या आरबीएल चैनल का हमेशा सपोर्ट करतू है, तो आपको बिग वाला thank you Sanju Pandey बहिनी। और हमेशा बिग वाला, आप हमेशा बिग बिग बिग, बहुत बिग बिग खुश रहें, बड़ा वाला खुश, आपको भगवान हमेशा खुशी दे, यही आशीर्वाद है हमारी। भैया को भी और आपको भी लंबी उम्र दे और हर बार ऐसी एनिवर्सरी आप लोग मनाते रहें। नेक्स्ट कमेंट है हमारी रश्मि वाजपेयी, अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है जीजी, तुम्हारा खून पिए आ गई ननद। अपर्णा वाजपेयी, रश्मि वाजपेयी बहिनी खून पिए हमेशा आए जाती हैं, लेकिन देखो काली जौन है बुलेट से छोड़ि आएन, अब की देखो कसकौती हड़का पड़का के तो खूब आएन बहिनी। ननद ऐसी होती ना, खून पिए तो आइन जाती हैं। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, अपर्णा वाजपेयी, रश्मि वाजपेयी बहिनी, और आप हमेशा खुश रहें पूरे जीवन में। दिव्या आरबीएल चैनल का आप लोग हमेशा सपोर्ट करती हैं और आपको बहुत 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 बड़ा वाला thank you. तो नेक्स्ट कमेंट है बड़कई जिज्जी अरुण प्रताप का, लिखिन सुपर डुपर वीडियो। तो अरुण प्रताप भैया आपका बहुत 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 बड़ा वाला thank you. और दिव्या आरबीएल चैनल का ऐसे ही हमेशा सपोर्ट करे रहो और प्यारे प्यारे कमेंट कर दियो, लाइक कर दियो फिर से और शेयर कर दियो भैया। आपका हाथ जोड़ के सबका प्रार्थना है कि शेयर कर दिन करो, नए नए अपने यार दोस्तन से सबसे सब्सक्राइब करवा दियो, जल्दी जल्दी सपोर्ट करत जाओ आप लोग। तो नेक्स्ट कमेंट है मोहिनी गतानिया, मोहिनी गटानिया, गठानिया, मोहिनी गठानिया, लिखिन है अम्मा बुढ़ा are very nice video. बहिनी आपका मोहिनी बहिनी बहुत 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 दिल से धन्यवाद। यही तरह दिव्या आरबीएल का बहिनी जरूर सपोर्ट करे रहे, लाइक करे रहे, फिर से प्यारा से कमेंट कर दिया बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी मेहजाबीन फातिमा, लिखिन है नाइस वीडियो जीजी। तो मेहजाबीन फातिमा बहिनी आपका बहुत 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 दिल से धन्यवाद बहिनी। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सपोर्ट करत जाओ सब लोग, हाथ जोड़ के प्रार्थना है। और चैनलवा कहिया सब्सक्राइब कर लियो सब लोग, प्यारा सा लाइक कर दियो, कमेंट कर दियो, शेयर कर दियो बहिनी, आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी यूसुफ खान का, लिखिन है गुड। यूसुफ खान भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। यही तना दिव्या आरबीएल चैनल का जरूर सपोर्ट करत जाओ आप लोग, हाथ जोड़ के प्रार्थना है। और लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो, बहुत बहुत धन्यवाद भैया। नेक्स्ट कमेंट है द्विवेदी दीपांशी, लिखिन है वेरी वेरी नाइस। तो द्विवेदी दीपांशी बहिनी आपका बहुत बहुत बड़ा वाला दिल से धन्यवाद। और यही तना दिव्या आरबीएल चैनल से सब लोग जुड़े रहो, चैनलवा कहिया सब्सक्राइब जरूर कर लियो, हाथ जोड़ के प्रार्थना है आप लोगन से, विनती है, गुजारिश है। और लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो, शेयर कर दियो। तो नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी शमीमा खान बहिनी का, लिखिन गुड। तो शमीमा खान बहिनी आपका बहुत बहुत बिग वाला thank you, दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का बहिनी हाथ जोड़ के प्रार्थना है कि जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट है बड़कई जीजी कल्पना मिश्रा का, लिखिन नाइस। तो बहिनी आपका बहुत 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 दिल से धन्यवाद कल्पना मिश्रा बहिनी, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए और सब्सक्राइब जरूर कर लियो। हाथ जोड़ के प्रार्थना, आप जितने भैया बहिनी दर्शक हैं हमारे यूट्यूब के, सब लोग हाथ जोड़ के प्रार्थना है कि भाई दिव्या आरबीएल चैनल का आगे बढ़ावत जाओ, सपोर्ट करत जाओ। हाथ जोड़ के प्रार्थना है, प्लीज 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 सब्सक्राइब करो और लाइक करो, प्यारा सा फिर से कमेंट करो। और यही प्रार्थना है और दुआ यही है कि आप लोग भी तरक्की करो जीवन में, हम लोग का भी आगे बढ़ावत जाओ, सपोर्ट करत जाओ। सबका यही प्रार्थना है भाई। और सब लोग भाई हमार प्रार्थना जरूर सुनो और जरूर बढ़ाओ हम लोगन का आगे भाई। बहुत मेहनत करी थे हम लोग भी, वीडियो बहुत मेहनत से बनाई थे, आप लोग का मनोरंजन करवाई थे। तो प्लीज प्लीज हाथ जोड़ के प्रार्थना है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर से जरूर सपोर्ट करो। तो यही वीडियो के साथ आप लोग दियो हमका इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करें, नेक्स्ट वीडियो जरूर आप लोग देखें। गुड बाय, टाटा, अपना ध्यान रखना, टेक केयर।